बात करे के बा जरूरी। तोका बिना रोटी बनाई अलग से, तोका बिना रोटी बनाई, रुका बतावत हई। हाँ बिट्टी, कैसे बाड़ू? हुआँ सब ठीक बा? हाँ, इहूँ सब ठीक बा। अबे खाना वाना नहीं बना बा, अबे दूनो जने बैठा हैं। अम्मा, का बनाई? कुछ बना दे। कुछ भी बनाई ला। कुछ का बनाई? कुछ के मतलब तो सूरन होत है। ते जबान लड़उबे हमसे? अम्मा, जबान नाही लड़ावत हई, पूछत हई कि भात बनाई कि रोटी? भात बनाई दे। ठीक बा। तू का खाबा, रोटी कि भात? हम रोटी खाबै। चला तनी इधर आवा त, कुछ बात करे के बा जरूरी। तोका बिना रोटी बनाई अलग से, तोका बिना रोटी बनाई, रुका बतावत हई। अरे भाते बनाए दे। चला अम्मा के सामने कुछ बोला जिन। नहीं और कचरब। नहीं और कचरब। तू काहे रोवत है? तोहका का भवा? कुछ नहीं, अरे खुशी खुशी के आंसू है। ऐसे कौन खुशी? अम्मा, हमार पेट पिरात बा, हम सोचे थे हमहू भतवे खाए ले, रोटी गड़ात है। बहुत अच्छी बात है, ये पहिले बोल दे के रहा, कूटा न जाता। अम्मा, तोहका कैसे पता? एकर बापो कूटा जात रहा, दहिजरा के नाती। अच्छा, त ई खानदानी परंपरा है। हाँ बहू, हाँ। जा जल्दी से दाल भात बनाओ, भूख लाग बा। हमार तो पेट भर गया पहले से, अब का भात खाई? सब केहू भात खइहैं, लेकिन एक जने जौन हमरे हैं, उनका रोटी चाही। आवा तो हम रोटी खियाई थी। हाँ अम्मा, आज खूब झगड़ा भई है। काहे बिना? सब केहू भात खाए बिना तैयार हैं, लेकिन हमरे जौन हैं, उन रोटी खवासा भवा रहे हैं। त का हुआ, बनाई दे के रहा? बनाई तो दिहा, लई गए अंदर, जम के कूटे है, मान गए। केथा बिना? रोटी खाए बिना? नाही, भात खाए बिना। अरे बिटिया, ई सब गलत काम है, ऐसे ना करा करा। नाही अम्मा, हमरे घर में खानदानी परंपरा है। अच्छा, उ कैसे? हमार सास जौन आए ना, हमरे ससुरो के कूटत रही। तब त ठीक बा बिटिया, हमहू तो तोहरे बाबू क ऐसे कूटी थी। काहे बिना माई? खिचड़ी खाए बिना। माई, बाबू के मत मारा कर, ई गलत काम है। बहू, तोर भात दाल बन गा? अरे अम्मा, हम तो भूल गए। हमरे माई के फोन आइ गा रहा, बतियाए लागे, अब भूल गए। तोहरे राज में ना लागत बा पानी पी के सोवे के पड़ी। देखा बूढ़ा, चपर चपर जिन करा, बनावत हई। ठीक बा, जल्दी बनाओ, पेटे में चूहा कूदत बा। त मूस क दवाई दे देई? हे भगवान, ई हमार बहुरिया हमका मारे चाहत है। नाही अम्मा। तब फिर का? तुहिन त कहत ही हो कि पेटे में चूहा कूदत है। ई बिना चूहा के दवाई दे देई, मर जाई सब। अरे, हमार कहे के मतलब है कि भूख लाग बा बहुत तेज। ऐसे सीधा सीधा बतावा ना अम्मा। अरे बहू, ई का करत है? अम्मा, कुकर में तीन सीटी बजावत हई। तीन सीटी बजाए से भात चुर जात है। अरे पगली, कुकर के सीटी बजे चाही, तेरे मुँहे से नाही। ठीक बा अम्मा, पहली बार रहा। फटाफट खाना बना ले, नहीं सब भूखे मर जइहैं आज।